रुका, रुका तो। हाँ? 20,000 के दिया है वो। अरे बाप रे। हाँ, जलावे के पड़े। हे! का भौजी? का बताई भइया, बड़ी गरीबता बाटे, घर में कुछ हइये नाय बाटे कि बनाए खाए ली। जाई अपने भइया भौजी के लगे चली जाई और कई जान हमार कुछ मदद कइ दिए। हाँ, जाई, चली जाई। अब न चली मनमानी तोहार पिया, अब न चली मनमानी तोहार पिया। बाबू माई के बहुत दुलारी, बाबू माई के बहुत दुलारी, अब न चली मनमानी तोहार पिया। अरे, हमार नंदी आवत बा का हो? हाँ, भौजी घर त पहुँचे वाली है। जाई देखी हमार भइया भौजी है कि ना। अब्बे हमका देखते भरे में जुड़ाई जइहैं। अरे हो, देखा हमार नंदियो आई गए। चली भइया लुकवाई ली कुली। नंदियो हमरे आई गए, लाओ जल्दी से जौन बा तउआ लुकवाई दी तो। अरे ददई, ई चुल्हियो लई जाई, वहीं लुकवाई। नाहीं त आए नंदिया कहे बनावा खवावा, यहीं गैस का झंझट लगाई रही। ले, अब लुकवा दिए थे, देखबे न करी हम। ले चलथी, अब आए के ही आराम से बैठब। ले जा। हाँ, आए तो गएन भौजी घर। अरे वाह, हमार भौजी बैठी हैं। अरे भौजी नमस्ते। नमस्ते भौजी। अच्छा, बैठा, बैठा। बैठा थई भौजी। हाँ भौजी, बैठा। और भौजी ठीक हो? हाँ, ठीक है। भौजी, भइया कहाँ गइन? अरे गवा होइहैं कहूँ। अरे केस कहूँ काम वाम करे गइन का? हाँ, हाँ। अच्छा भौजी, का बताई भौजी, तोहार भइया के बहुत याद आवत रहा है। हम कहेन कि जाई मिल आई, और इतना मिले के तलब रही तोहरे सबसे कि कुछ बनाएन खाएन ना है, और बहुत भूख लाग बाटे। हम भूख छोरी नहीं का, दुकान चली आवत यहाँ। भइया कहाँ है, भौजी कहाँ है? ए बहिनी। का भौजी? अरे तउआ लइगे कौआ। कौआ लिए गए? औ बहिनी। हाँ भौजी। औ चुल्हिया लइगे चिलिया। चिलिया लिए गए? औ बहिनी। हाँ भौजी। चूनी चोकर है ये हमर केथुआ के बनाई। ओह, ई तो गड़बड़ होइ गए। हम भुखानी में रहन बहुत तेज। अब काव करी? रहे द भौजी, हम जौन बाटे वैसे सोई जाबे, कौनो बात ना बाटे। हाँ बहिनी, हमरो परेशानियाँ समझत हो। हाँ भौजी, हम परेशानी बहुत समझित है। हे देखा, महारानी के सोवत यहाँ है। अरे इनका जल्दी सुबेर भवे इनका भगाई, और नाहीं त इनके भइयो का आवे के टाइम भय बाय। और अगर वो आई जइहैं ना, तो एका जाइन न दे, इनका बनाए के हमहीं पिलावे के पड़े। हे! का भौजी? अरे बच्ची, सुबेर होइगा, और जा, चली जा। अब हमरिन खान नाहीं तुहूँ उपवासै रहबू, कम से कम अपने घरे जाबू तो बनौबू खाबू तो। हाँ भौजी, सही कहत हो। हाँ जा बच्ची। हमार भौजी बहुत सत्यवादी है। हाँ? और जितना बात कहत ही, वो सही रहत है। ना होई घर में कुछ बनावे खाए का, तबे तो भौजी भगावत ही। जाई, चली जाई। अरे जा, छुट्टी पायन, नाहीं त यहीं आई जाते इनके भइया कहते, "ले हमरे बहिनी के जौन बा बनावा खवावा, हमरे बस के ना, ना बनाव खवाव।" आई जैसे पहुँचते, "हमरे भूख लाग बा, हमरे भूख लाग बा।" जाई चूर उर लाग धैली, नंदियो चली गए, और उन्हों का आवे के टाइम भय बा, खाना वानो बनाई। जाई ले आई, आ चली गई, छुट्टी पाई गई। अब चली आराम से बनाई, अब उन्हों औते होइहैं। लावा धइले और जाई चुल्हियो ले आई। लावा धइ दी भइया, चली। लाओ। का बताई, फंस गए न यार, रात बीत गए वहीं, अब सबेर भय तो आवत ही, कामो न भय, हाँ। तो बाझियो गए न। अच्छा, तबे कही काहे इतना लेट हुअत बा? अरे, अब का कही, जौन बात अधिकारी अउबे न किहिन, और मामलो वहीं बाझ गए। चल, अब फिर बाद में जा, ये एक काम करा। हाँ, कि बता। भाई, हमें नेहवा के बहुत मोह लाग गया, सोचत है चला जाई नेहवा खिया, ओके हाल चाल ले आई। बहुत दिन होई गए ना आया, जनबे करत ही। हाँ, उ तो सही कहत है। तो तू बनावा वनावा, हम जौन बा तबले होई के आवत। अच्छा, ठीक बा, जा। कितनी दूर है ये बा? हाँ, जा, जा, हाँ। चला जा। अरे हे भगवान, रक्षा किहा, हमार तो जियरा डेरात बा। कहूँ अपने भैया से जौन बा कुल बतिया बताइन दिए कि भौजी हमें रतिया वैसे सोवाए रही हूँ और सुबेरवे हमें भौजी खियत दिही। अरे अब काव बतौबे करी, हमार तो बहुत डर लागत बा। चार दिन के जिंदगी बगले से लगाए चला, दुखवो में सैया राम गुण गाए चला। अरे नेहा बच्ची है यू? अरे नेहा बच्ची। हाँ, जाना ना। अरे भैया, तू? हाँ, हाँ बहिनी, ठीक ठाक है? हाँ भैया, बहुत ठीक ठाक है। अच्छा। अरे भैया, रुका, आवत हूँ। ले भैया, बैठा, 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 बैठा भैया। हाँ? अरे बच्ची, ठीक ठाक कुर्सी लाए होती। अरे भैया, जनते है गरीबता बाटे, बैठा भैया बेही पे। अच्छा, ठीक। हाँ, अबही खन जौन बाटे, ये होते है भैया। कहाँ बाजार वाजार गए रहो? अरे बाजार ना गे रहन है। हाँ। घर ही से आवत है। कौने घर से बच्ची? अरे वही अपने घर, नैहरे से आवत है। अरे हमरे घरा गए रहे? हाँ भैया। अरे तो जागत में सपन देखत थी का? अरे भैया, सपना ना देखत है। तो? एकदम हकीकत बोलत है। अभी के पहुँचते रहे न, इतने में तू बुलाए दिया हमें। हाँ। हाँ, और अरे, तै गा रहे घरे, और तोर भौजी हमसे एक्को आखर बतौबो नाई किही कि आए रही बच्ची। और तो काहे चली आई बहिनी, रहे के रहा तुम्हें। अरे भैया, कैसे रही? अरे, जैसे हमरे सब रही थे, वैसे रही होती। अरे भैया, गए तो रहन रहइन ताई। तो? लेकिन भौजी हमका देखते भरे में गहुराई गई। अरे, का सिल लोढ़ा धई उठा उनके मूड़ा पे, का गहुराई गई? अरे नाही भैया, सिल लोढ़ा ना धई उठा। तो? तो हमका देखते भरे में धस गई। अरे, तो घरा कहूँ गढ़हो ना, कौने गढ़ा में धसी? अरे भैया, वह हमका देखते भरे में जरी गई, जलन होई गे वनका। काव, काव भय? अरे भैया, काव भय काव, यहाँ से गए रहन तोहरे दोनों जने से मिले ताई, कहन चल के अपने भैया भौजी से मिलबे। और वह हमें भैया राती कुछ खवाई पियाई ना। क्या सो भूखे सोवाइस का? हाँ भैया, भूखे सोइबे की। काहे का तू, अरे कुल रहा सर सामान कुल घर में धरा रहा, अपने बने खाए ले होती। अरे भैया, का बताई, हमसे कहीं तउआ त कउआ मिले। आय? और सुना, और कहीं कि चुल्हिया त चिल्हिया मिले। अरे बाप रे, ई कब से तउआ कउआ लई जाए लाग और चुल्हिया चिल्हिया लई जाए लाग? का अब मनवन कि ना उन्हन बनवे खाए लागे का? अरे भैया, अबहीं और सुना, हमसे कहीं का बताई बच्ची, घर में चुनिया चोकर ना बकी बनाए खवाए दी। अरे तै गोरू भई रहे का चुनी चोकर खवावत तई का? अब बस भैया, भौजी त हमका ऐसे कही हैं। बस बच्ची, अब हमरे समझ में आई गे, सारा खेल समझ गए हम। अब देख कि हम अब काव करी थे। एक काम कर, तोरे राशन पानी न होए, हले 500 रुपया, और जाए के बाजार से राशन पानी ले आए, हैं? अब भैया और सुना, और जैसे सबेर भय ना, तैसे हमका भगाए के बनावे खवावे के मारा। अरे बाप रे, इतना निर्दयी होइ गई हो। हाँ, कहीं बच्ची घर में कुछ हइये ना बा, जा चली जा ना, अब तुहू हमरी खान उपवास कर। बस, अब तू आगे एको शब्द बोली ना, हमार करेजे फाटत नहीं है, जान लिया। ठीक बा अब भैया। देखा, हम उनके साथे काव करी थे, कैसे हम खेल रचाई, तब वो नहीं जनिए। हे बच्ची, हाँ भैया। एक धैले आई मर मीठा बा कुछ, हैं? ठीक है भैया। और हम जात हई, हैं? हाँ। हाँ, फिर आउब, हैं? हाँ। तो हमार भैया छेना ला है। हाँ? चल के घर में बैठ के खावे। हमरे बहिन के साथे अस करम किही हरामजादा, घबरान अब्बे तुहार हम बताई थे। अरे कहाँ है रे? अरे राम हो, कहाँ है? अरे भगवान। अरे आई गए का? अरे राम हो, अब का हुए? अरे कहूँ हमार नंदिया बताएन देहे हुए, जाई देखी तो। उफ, अरे, अरे, काव भय, काव? अरे, काव भय, काव बताई? अरे, बहुत गजब होइ गया। अरे, काव गजब होइ गया? अरे, तोरे नैहरवा आग लाग गए, कुल जरि बुताई गए। अरे राम हो, अब काव होई? अरे, अब उनके कलिए चुकुआत होत बा, कुछ खाए पिए ना है। क्यों, एक काम कर, अरे, जवन कुछ हुए घर में तोरे, तवन दे, रुपया पैसा, धन दौलत जौने हुए, तौने दइ दे, लइ जाए के दइ दी, वही सब एकदम बर्बाद होइ गए। अरे हाँ, सही कहत है, ठीक बा, हम अरे लाव जल्दी। अरे नहीं, लावत है। आवा, अब तुहें मजा चखाइत है, जौन हमरे बहिन के उपवासे पठए हऊ ना, तू लावा, जौन कुछ धरे हुआ, कुल लइ जा बात। हाँ, ले, हाँ। ले देखा, एमा बर्तन उर्तन सब बाटे, जाई कुछ पैसो वैसो ले। हाँ, हाँ, ये ले आवा, ले आवा, ले आवा। अरे, तब तो मदद ये होइ जाए बढ़िया। 20,000 रुपया बा। लिया, कुर्सिया उर्सिया जर गे होई। हाँ, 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 हाँ। देखा, ई 20,000 रुपया बा, हैं? अब ई देखा कुर्सी, हाँ, एका कुल लइ जाए के हमरे अम्मा बाबू के दइ दिहा। का रे, एका ते कहाँ धरे रहे 20,000 रुपया ते? अरे, तो काव करिए, जौन बा जौन दियत रहे, वही मा के बचा बचा धरत रहेन है। हाँ, हाँ, चला ठीक बा। आओ, ले जल्दी करा, अरे हम अरे बिल्कुल, बिल्कुल, हाँ, जल्दी करते। लावा लदाई लेके जा। अब बतावा, आज जौन बाटे 2 दिन होइ गए, कुछ खाए पिए ना आए हैं। ला, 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 तू ही धरबऊ करा। हाँ। बस ठीक बा, ठीक बा, कौनो बात नहीं। कुर्सी ले भेजाई, हाँ, धरा। हाँ। ए, हाँ, हाँ, अब ठिकान। बस ऐसे लेके हम चला जाते हैं। हाँ, लेके चला जा। हाँ, ठीक बा। पैसा दे दी, हाँ। हाँ, बिल्कुल दे दी। रुका, रुका तो। अरे, कुछ कम बेसी पावे ना। हाँ। इला ई कनवा मा के दे देवा, 20,000 के दिया है होई। अरे बाप रे। हाँ, ले, ले पकड़ा। अरे, हम निकार दी ना, निकरत हुए तो। अरे, निकार दिए थे, हिला। हाँ, ले जाके जौन बाटे बेच के एहू के दे दी, हाँ। ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, तू चिंता न करा, हम कुल चीज खरीद ली। अरे, एकदम तू चिंता कहो, हमरे नैहरो सब ठीक तो बा? अरे, अब का बताई, नैहरवल तोहरे पहुँची ना पायन हम। तब कहाँ रह गया? अरे, अब का बताई, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गई। अरे, वो का हो? अरे, ऊ काव काव लइके जात रहेन, जौन कुछ दे रहू, साइकिलिया कुल लादे खड़ियाए दिहन, हमरे लाग गए पेशाब, और करे लागेन पेशाब, और साइकिलिया कुकुरिया उठाए ले। जानियो? हाँ। अब पैसवा सार भैंसवा उठाए ले गया। अच्छा, कोहो ई बतावा, और तोहार साइकिलिया कैसे कुकुरिया उठाए ले गए, और तोहार पैसवा कैसे भैंसवा उठाए ले गए? अब तू सही बात कही कोहो, जब तोहार तउआ कउआ लइ जाए सकत है और तोहार चुलिया चील ही लइ जाए सकत है, तो हमार साइकिलिया कुकुरिया काहे ना लइ जाए सकत? और हमार रुपया भैंसवा काहे ना लइ जाए सकत? बहुत चतुर समझिउ ना, कुली लइ जाए के अपने बहिनिया के दइ के आवत ही। आए, आए ओका भूखे सोआए रहू, तू जानती आए कि पता न पाई है। अब हम गयन बहिनिया हमें कुल बताई दी, तो सुना, तबो तुहे बहुत मोहालन, तोहार कान सुन होई गे, बाली तबो नाई दे है, लेकिन रुपया, साइकिल और जौन सामान दे रहू, कुल अपने बहिन के दे दिहन। अच्छा ठीक बा, हमसे गलती होई गे, तो यह दे दे हो क्या? यह दे दे होत्या, आए रही खवाए के सोआए होती तो ना ठीक रहा। अब का करी, चला गलती होई गे, माफ अब आज के बाद यस गलती न किहू। नहीं, अब ना करब। केहू भैया, सबसे हमार हाथ जोड़ के गुजारिश बा, अगर बहिनी आवे तो उनके सेवा न कर पाओ तो उनका भगावत न जा, लेकिन तू जस केहू हमरे बहिन के साथे ना, वस केहू न करे है दुनिया में। नहीं, अब ऐसा ना करब। मत करो, ठीक बा, जा।